अरे बाप रे बाप, अरे मोरी माई, अरे बप्पा हो बप्पा, इन्हने नदिया गाड़े ना, इन्हें सबके हैजा गाड़ू लोगन कतौ ठिकाना नाई बाटे। बाप के बगीचा बनाए ले हन, कतौ यहीं बकरी चरइहैं, कतौ वहीं छेड़ चरइहैं, कतौ वहीं भैंस चरइहैं, सारा जंगल ये सब रखाए ले हन। हगब मूतब दुसुगार कइले हन नदी गाड़ू लोगे। कहाँ जाइए बप्पा? अरे मोरी माई, अरे बप्पा हो बप्पा, अब ना थमाता। ओ। बाप रे बाप, बड़ी तेज पेट पिराए गल। देखी केउ बाय त ना, यहीं बैठी का, नहीं, नहीं, तनी से अगवा भाग जाती। बकरी तो चरावत बैन कुल, अब यहीं बैठ जाती। अबहीं के तो पेट खाली भगा। अरे भगवान, जैसे कहा कि हमरे पेटिया का है बहनी? का हो? ई का करत हो बहनी तू? हैं? का करे बहनी? सारा जंगल छोड़ के बहनी तुम्हें हमरे अगवा बैठे के मिला है? एक तो बकरी चरवाह नदी गाड़े मरत हन, कतौ बैठे उठे ठिकाना ना देन, तब से तो हम आऊ भक्क से बैठ गया हमरे अगवा। तो हम देखा थी का कि तू हमके पीछे में बैठा गऊ। तो यार कतौ ठिकाना ना मिले? तो हाँ, कतौ जगह ना मिला है? देख ताक के बैठे के चाहे ना। तो माने हमें कतौ जगह ना मिले, तो हम ना मिले, तू हमरे अगवा बैठ गया गप्पा से आके। जगह तो ऊपर आए करे। तो देख ताक के बैठे के चाहे, आके आगे बैठ गया है। अरे बहनी, इतना तेज लगा रहा है, इतना तेज प्रेशर बांधे रहा ना कि जगह हम तो के कपारे पे ना करे बचत रहा। हमहू बैठे रहे, हमहू का आराम मिलत रहा, हमहू ना ताक पाक तू आवत हऊ, सरक जाई रच के आगे हम। हाँ, तो ऐसे का, ना सरक तू तो ऊपर जात, हम थोड़ी करे, हमरे ऊपर थोड़ी जात। अगर हमरे ऊपर होते ना तो अघवाई देत तोहे कायदे से, फिर बंदई कई देत तोहार, जानू कि नहीं? हाँ। नहीं, सारा जंगल छोड़ कतौ और ठिकाना ना। ओके,